का हो भौजी, का बने ओने आज हो? सब्जी पूड़ी बनावे के। सब्जी पूड़ी? सब्जी पूड़ी के खात हो? अरे नाही हो, हमार कुछ पकौड़ी उकौड़ी खाए के मन करता। अरे, तो एकदम बना। हाँ, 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 चला। एकदम गुलाब। कहो, ए भौजी, अरे भैया घिंच ले कहाँ ले जात हो? अब भैया तोरे ले जाती खोदवावे खेते में। अरे का खोदवावे? आलू खोदवावे जाती बहिनी। घर ही खोदवाई लिए हो तू। कान तो ही खोदवा ले लो तू, छोड़ देल होई। अइसन देखा, एक हरदम गुस्सा नकुरे पर रहत है। सीधे चला, ये कुदार देखत है या नहीं? डाल ला कुदार, देखत है। मार ना, कपड़ा पर फूट फाट जाई। अब तू कैसन जिधर देखा बेटा ना उधर बहिनी बैठल रहलू, पढ़े लिखे के छुट्टी रहे का आज? आए, हम तो ये भौजी के लगे बैठल रहे, बर्तन माजत रहे ना, अपन पूछत हाँ, चला, ढेर माया मत करा, जाते, चलाओ, चल, चलता। जा तू खोद ले, तू हम जाए बजरिया से लौट जाए ना। जवन 4 महीना से ही बैठल हमन, हाँ? बैठ के खाली गच्चर गच्चर खात हैं, बस ओतने है। बोए बोए दे, खोदबो करी हम, हाँ। तो ही खोदबा, मेड़ी तू चढ़ौला है, पानी तू भरलत, खोदी के, दूसरे के बोले के लेके गाँव भर के घोटत तू है, या ने? ले जाके ये भौजी ओजी इनके खोदवावा भैया, आ तू जिन परेशान होवा, ठंडी जाड़ा पास। भागा न मारब जौन कुदारी पासा ना, बस टिड्डा ना मसक जाबू। चला बोले तू। चला। चली। इतना चल, चला। ऐ नहीं है बहुत। का चाहत है? बिना हमरे से खोदवाए ना खोदाए? बस्ती भर के खोदे तुम्हें बोलाई। करे त समझत ना है। का ना समझत है? ये कहाँ ले आई तू भैया के? अरे ले जाती खेते में खोदवावे भी ना। तो भैया से का खोदवा, तो हमें से खोदवा ली तू। हाँ, एकदम सही के। चला जो पट्ठे जनो, अब खोद दे। ए भैया, जितना बड़ा ना, उससे पाँच पाँच हाथ एक बात बोला, संस्कार ना तोर माई देलिन का तू, हैं? एकदम चौचक संस्कार देन, बस खाली एक दाँव तू दे, देखा कितना संस्कार है। इतना संस्कार एकदम कूट कूट के भरा, तोहरे अंदर इतना डाल दे, तू संस्कारी हो जा। डाउनलोड हो जाए। एकदम डाउनलोड हो जाए। तो आज ढेर बेद बौरा लेती, कुदरिया पसवा देखा तो ऐसे घूर दे मुँह हम, समझला? अब बेला लटकल जात ही यार, कौने बस आलू खोदो, कौने बारे से हम खाना वाना बनाए, लाज शर्म ना लगत तोरे? अरे छोट मोट देवर हो, कहत बा खोदवाए, खोदवाए ले। हाँ। लागत भौजी गरमाए गए इनका हाल। यार ठंडा कर, ठंडा कर दे। ठंडा कर दे। ठंडा कर दे। लेकिन एक चीज तोरे गाँव का कुल छिनरा मन हो, तहू छिनरा बहतरा है यार। छिनरा हन, बच के रहो, ना कहियो गाड़ी लोड कर देंगे। अनासे लोड कर दी हन, हम जा, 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 डलवा ले, जा। हाँ, जा, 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 जा। लेकिन एक चीज बताई, बॉयलरवा सार बहुत सनका रहा और बच बचा के रहू, सरवा बहुत बड़ा छिनरा रहा। हाँ। कहियो डाल दे तो जनो गाबड़ हाँ, हाँ, चला, चला, गाबड़ गिले हो जा, छिनरा रहत है। बतावा, ई हमार लेसुना कैसे बीड़र हो जात ह? अरे मोरी माई, एतना उहाँ क कम बा, इहाँ क कम बा, तीन चार ठे पता न कनु पाल गल। गोड़ा निराव बदे सबके जंगरे में आग लग जाला। हे भौजी लहसुन दा, हे भौजी धनिया दा, एक बदे सब आ जाला। तो का हम बताई, देख लेब टंगरिया छटका देबे। चला, चला। एकदम जंगरे में आग लग रुका ना, जाला धीरे धीरे सबके। चला, चला, चला। का हो जाई? अल्लाह, लटक गई। निरावत हो का? हाँ, निरावत है, निरइबा का? ए हो जी, हमरो निचवा के जौन निराय देतू, बड़ा जो हट! हाँ? ओमे बड़ा कचरा हो गया है, निचवा वाले खेतवा में। अरे, जा अपने मेहरिया से निरवा ले, निचवा वाला खेतवा में। अरे, ई फुहर है, एकरे निरावे ना आवत। त का हमरे आवला निरावा, हम आपन करी ना पावती, तोहार जाई निरावा? निराय दे तू भौजाई, बहुत दिन से जौन ना, बहुत ओमा जौन घास जाम गयो, इतना घास जाम गयो ना, का बताई? कहाँ घसिया जामल? निचवा खेतवा में। निचवा खेतवा में? पोखरिया ओरी रानी। ये पोखरवा। अच्छा, पोखरिया। अरे, त ऐसे बोला ना कि हमरे पोखरिया वाले खेतवा में, ऐसे बोलबा ना, कौनो धइके ना, तू थोड़ा फोड़ अरे दीदी, एक खुरपिया उरपिया दा, उफट गले ले, सुना बतावा, छेड़ी के लेड़ी ओड़ी डले। भौजी हो, खुरपी से गन्ना खुरपिया पाओ ना, बताओ, हम अपन सब्बल देब, बढ़िया से खुरपिया दू। हे बहिनी, तू लेके जा। हाय बहेला भतारा ता लेके जाएंगे से, जा, हट जाएंगे से। तुम्हें जरूरत ना हो। ए, एक देखा नसिया हमार आदमी, हाल बाया। देता, हट जाता। टेंशन का ले, हम अपने मेहरारू के देब सब्बल, चल। हाँ, चला। चला। खोदा तो, खोदा। हाँ, हाँ, चला, चला। देश का बकचोद, जैसे वो वैसे, जैसे अपना नचनिया वैसे मेहरारू नचनिया। पहिले लहरावत कैसे ऐसे चली नगिनिया, जैसे ना वैसे। एकरे तनिक लाज शरम ना लगल कि अपने भतारे के डांटी, काहे उल्टा सीधा बोलेला। अब जौने दिन कौनो का टंगरी छटका दिए, लोलवा थी तो कूच देबे एक दिन। अब आवा भट्ठा धरू। कहाँ जाई रे? काहे ना कमाए धमाए जा, और कहाँ जाबा? हाँ? कमाए धमाए जा। कमाए जा। कबो खोदे रहो, काजे खोदत हऊ? आज पहली बार खोदत ही। हाँ, खोदा। आलू है, निकारा, निकारा, बिना। निकाला, हाथ में माटी न पोतब हम, सही बताई तो। हट! आए हम बकवास करे कब से, जल्दी खाना वाना खाए चाहिए कि ना खाना खाबा? तो खाना न खाबा? खाना अगर खाए खा तो आलू खोदवावा। बता दे। हाँ। आलू खोद ले और ले चल, गाभिन पूड़ी बनाओ। हम ना बनाई पूड़ी सूड़ी। हाँ? ई कौन गाभिन पूड़ी होले हो? अरे, जैसे मेहररुए ना फूली रहती। पागल है का? आलू जो ना, आटा में डाल के जो ना, होइ गए। छिनारपन ना छुपा चारी ओरी। खोदवा दा। हाँ? खोदवा दा। नहीं, ऐसे जिन कहा। खोदा। हम देखा शहर के ना खोद पावत ही यार। शहर कहू, देहात में आओ, खोदबू खादबू तबे जो ना जानकारी तो मिले। खाली गली गली पढ़े गइली हम। अरे तू जैसे जो ना गली गली घूमत रहो, तुरंत बात छिरे रहू है। बतावत रही तोहार जो ना भाभी। का बतावत रहनी हमार भाभी? बतावत रही ना कि जो ना कतो हाँ, उठा हम जा गार्डन पकड़ात रहो, कतो हाँ जो ना पिक्चर देखत ए, देखा, पहली बात तो तू शुद्ध भाषा बोला, समझला? बड़ा इला है। का करबे ते? हाँ? का करबे? का करबे? तू तौआत है, हो? तौआई ना? हाँ। जब देखा तब जो ना दाबे रही है, दाबे रही है। तो क्या हम लेके आया कि तै हमें लेके आया? लेके आया तो का मोल खरीद ले है तू? खरीदे है। खरीदे, अकड़ा कम, समझला नहीं तो अब परछन कर देब तोहार। हाँ। परछन कर देबो, वो तोहार परछन कर देब। और अपने कैसन तू अपने होश हवास में रहू। बेहोश ही का हम? करे हम जात रहे जो ना ठीका पे, अब बाजारे कहाँ जात रहला? बाजारे जात रहे हैं। हाँ। बाजारे जाए ना देस, मूड खराब कर देस। बाजारे ना जाए, हम मूड खराब कर देले से। तो ई का करत है, लुइया धोबे ना का, ऐसे बनोबे का, जो ना ऐसे करत है। हाँ, वैसे बनाए तुम्हें देब आज, ऐसे ना खा के हगता रह जाबा तू। बता दे। तोहरे मतिन हमार ना होगा फ्री। हगते रहब। चच्चा उच्चा आवत जात है। ते आवे दे ना, तू कौन कहे कि जो ना तू सवी सावित्री हऊ? कमन से तोहर माई बहिनिया सावी, तू का बजे पवित्र हईन? बड़ा अरे, पकड़ालू तऊ। कौन एक साथे पकड़ैली है? हाँ? कौन एक साथे पकड़ैली? फोन करा हमें। फोन कर। बतावत रहा। अमनवा का बताई हो? बॉयलरवा। भौजी जौन होवे, ऐसे ऐसे जौन करत है। जब हम बाहरे कमाए चली जाए थे, तोहार इश्कबाजी चलत है। कमन के काले से? अमनवा कहत रहा, और के कहे? कमन लतमरुआ काले, कमन छिनार काले से हम खुद है, हाँ। वो मत तू है या समझा रे? है, है, तो। हाँ, तू है या, तू है या। हाँ, हम चला जाए कमाते, बस खाली इश्कबाजी लड़ावत है। ज्यादा जिन बोला, समझला ना, आलू खा। नहीं, तू का करबा? ना, ते का करबे? तू का करबा? ई मार खत्म कर देब, गाड़ देब। यही तुम्हारे पसंद मुंह फाड़ जेबे फट दे। देख, देख, देख। ई ना चाहती कि हमार खेत जीवधारी होइ जाए, ना तो ई मार के ही गाड़ देब। हम ई ना चाहती ने एक, मतलब एक मेहरारू होए के पति के हत्या कर दे, यहीं तुम्हें खन के तोप दे, तोहार समाधि बना देब करिया। हाँ, हाँ। हाँ। तो हम काट नहीं आऊ। तुम्हें तो हम यही निहुरा के तोर बोलबू। का बोलबू? अरे हो देखा। हाँ? हो देखा का? तो। हाँ? हो देखा का? अरे, अरे, अरे ना, अरे। का आदमी है या? अरे हाँ? तार केस मन बढ़ गया, हाँ? अरे! ढेर मन बढ़ गया। अरे का बोलो, का बोलो? अरे, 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 देखा, देखा, देखा तू भौजी? ए बहनी, मन बढ़ गया हो। कैसे तू अपरबल मेहरारू बाऊ हो? आदमी के ऊपर हाथ छोड़ देत बाऊ, एकदम का? बाऊ का? चुप रह तू। काम है इनके कमाई चल जाला, हुआं में पकड़ा ली, तू देखले रहलू पकड़ा ला ली, हैं? तो करत होबू तब ना आदमी कहता, केहू के आदमी झूठे ही इल्जाम ना लगावे देखे ना। मेहरारू है, कबो का सुनान इनकर? दूसरे के जूता में पकड़ानी कबो सुनान? तू तो दिन दहाड़े पकड़ा जात हऊ। ए! जूता में पकड़ाई है। पकड़ा ले, के? इहा और के? हाँ, तब? के? तू? हाँ, ये और के? ई? हाँ, सही कहला। के पकड़ा ले? बसवरिया में तो ये देख ले वाली घुसत के। आई गई कनका से। हाँ। के आई गया? तो के? हई जुट्टा में पकड़ा ले, तो ही बसवारी पकड़ो बने, हमके मत लगावा, तू दोनों जना ऐसे जितना गेम खेला तू ना, कुल हमें समझ में आवत है। कहाँ उधर में जाता? के खोदी अलगा? हाँ? के खोदी उ अलगा? इतना आलू खनली के खोदी और अलगा? आ, ये रंजना, ये तोहार बहिन, तोहार सवत आई है, खोद के जाई है। कैसन सवत? कैसन सवत हो? हाँ? अब उन्हाक ले आओ, अब के देखले रहा हम जूटम ओमा पकड़ा ले लिए, हमारा खोरा में? फोन करा और क्या? कौन बतौले से? बताए वाला बताइए, जब तू कारकोनी करबू तो बतैबे करी। ओकर चिड़िया चाहिए, कारकोनी। जाना था तब न कहा था, नहीं कौन ऐसा अरे ए बहिनी, तैं तू जबनिया पर चुप करे, समझो लो, आन के घर जब तनकी मेरी भतारे में लुक्का लगावे चल गया देश के उतारा। हमारा आदमी तई पियला खाला, त आके झगड़ा लड़ाई करला। लेकिन तोहर त लक्षण का बतियावत है? काहे ना छत्तीस जुट्टा ना, कथी बतियावे वाला एक भैया? कैसन तू ऐसे करत है? आलू, आलू खान के चला, अब तोनो लोगन निकल अपने अपने घरे। बॉयलरे ये सब खोदा। खाते पीते घरे खाई, बॉयलर ना रहा, तोरे घरे आके टिडाई गइली हम, समझला? आदमियों के खियावा पियावा। अरे, बाहुबली बना। तोरे भतारा के नहीं, यो जाने, पावर हाउस पी के आवे ने। पावर हाउस, पावर पी ले तो हाउस में घुस जाइए झगड़ा करे घर में। वो हमने कैसे हाँ, किस्मत ये बातें तो ले पाई था, जब चार घूसा ले तबे तू ठंडा रहा तू। तोहार लगत हमार मारत तो हम भुलाई गए लगा। पिए के बाद तबे नहीं ना, खूब गिराक मारी तब सही रहा तू। तोहू इज्जतदार ना लगत, तोहू एकदम बदतमीजा लगत है। हाँ। आज तक केहू अपने आदमी मेहरारू के ऐसे कहाला, केहू के आदमी ऐसे कहले हन, हमार आदमी ऐसे कहल ना, ओकर मारी बत्तीसों दतवा अंदर चल जाए। अरे भौजी, रास्ता में घींचत तानत लेके आवत रहे। हाँ। हे माई, तू चुप रहा, समझलू, राणा। हाँ, हम जानत ही, हमहू 10 मुआ बाबा। 10 मुआ बाबा। हट जना तो भगवान सब गिराक मार दे, मार, ई तोहार समाधि बना दे और जीवधारी मुआ बाबा, मुआ बाबा, नहीं बाबा। का रखे हो मुँह में? अब मुँह तनकी हाँ। अरे बाप रे। आदमी भला, आदमी भला, आदमी पोछ ले ले, माई के लोगन के सामने हमार बेइज्जती। अरे बाप रे बाप। अरे भौजी देख, संभाल ला, तब ना गिरा के अरे हम का संभार भैया, और हम ना चाहते कि हमरे खेत में जानो ना, जीवधारी हमार खेत है, बाहर कर समाधि ही बना पहले सुना, तोरे लेवन आवला कि निहुराए के दे खूब, तब देखा। अब तू कहिया साइकिल में बैठा के बिटिनी लेके ला, जौन ते कहते लहसुन खेतवा में ले, लहसुन मांगे। हमका तो हाँ, लहसुन ना, तोरे लगे तो इनका लहसुन मांगे जा। हमार छोट छोटा जब मांगे आला तो कहा तोर भतार बैठा के दूसरे मेहरारू लेके जात रहा। झूठ बोला तो तार मेहरारू बहुत ई ला। अरे, तू खाली है, पकड़ो, पकड़ो। अरे ना। अरे खुदाई छी, अति बात भी बात। बहुत बोलबू, बहुत बोलबू। आदमी को, आदमी पोछे, आदमी पोछे। ए, भौजी बचाओ। आदमी पोछे, आदमी पोछे, आदमी पोछे, माई लोगन, आदमी पोछे तो ना लोगन, दिमाग पूरा खराब कैले है, हाँ? माई लोगन आए के हमरे खेते में अलुआ ना खाना, आज इनका बल भर लतियाई भीतर है कि इनके आलू और पूरी गाभिन खियाए देब हम।